जा, रुकी जा, जा ना रे दीदी, रुका। रुका बुआ, काहे भाग जात हो? यस ना रिसियाए चाही। ए बहिनी, रुकी जा तू, गोड़वा में खूंटी धंस गए। का बताई, दौरत दौरत नंगेन गोड़े दौरेन, रिसियाए के भागी। फूँका परे जाए, बज्जर परे यह रिसियाबे। सारी जिंदगी सासै नंद के तपता सहत बीते। ए रुकी जा, बतिया सुन ले तो जा, यस ना नोका। बिना आए ना चले काम हियाँ, समझू? चाहे जेतना ऐंठ के जाबू। यह बोली पा आग लागत हमरे, यह बोली सुन के तोहार हमार करेज जर जात है, समझू? यही तोहरे बोली के वजह से जात यही आज हम तोहार धोती कपड़ा छोड़ के। मतलब तोहरे सबके नियत मा आग लागी गे, बरी गे नियतिया। बहिन बिटिया के देखता तोहरे कुछ नाई ना, हमरे माई बाप के कुल धन बयपरत जात है, एक ठो धोतिया ढंग के ना दे लायक है तू सब। बरी गे, आग लाग गे। अरे बहिनी, जवन दौराई वह पा कहेन हम, यस ना रिसिया, आज तो कुछ ज्यादा ही पित्त को आपी है। रिसियाओ ना जीजी, बैठ जाओ, बैठ जाओ, यहीं बैठ जाओ। तोहरे घरे की बड़ी हुआ है, एक जनी उदगरबू, दुइ जनी समझाउबू, हमका यहीं पलझाए लेत हू, हम अबकी ना सुने वाली है। केतनी बेइज्जती बड़की भौजी की ही है। जाए द बुआ, तोहरे भागे के चक्कर में केला और जलेबी जवन लारू वहाव न खाए पाएन, ऐसे छोड़ के खुल्ले चला आए ही। या तो कुकुरिया जूठ कई दे, अब या तो चिउटी माटा लाग जइहैं। एतना तोहे का रिसिया, एकरा का सोचे रहू, रुपयवा खर्चे किहे रहू, तो कम से कम केहू के जीभी तरे तो जाए देहे हुआ तू। ए कलुआ, हम मजाक के मूड में ना अही, हमसे मजाक हर घड़ी ना करा कर। बात होत है एक मजाक के समय होत है, ऐसे ना मजाक कीन जात। यह सैती हमार युद्ध छिड़ा है तोहरे चाची पितियानी और तोहरे महतारी से, समझे? ये सब अपना बड़ी सियानी समझा थी। हमरे माई का अब आँखी से कम देखाए लाग, गोड़े से वे चली ना पउती। बाबू हमार बुढ़ाई गए हैं, त ये सब अलूल जलूल धोती कपड़ा जवन पइहें वह लाइके हमका दइ देइहें। का सोचे हैं ये हमका 200-400 के साड़ी दइ दिहें तो लइ दे? 40,000 हमरे बाप के रुपया के पेंशन आवत, वह लीलत जात है, तो का हम हजारों के साड़ी ले लायक नाही दूसरे चौथे महीना? नहके नहक मा रिसियाए गऊ बहिनी, सड़िया वह आए जौने मके अपने तीनों जनी के लायन, वही मके आ, बस तोहरे के कलर बदला है। और तोहरे भैया के साथे गए रहे लावे, यऊ रही, ललकऊ रही, दखिनहाऊ रही ही, तीनों जनी साथे रहेन। तोहार भैया रहे तीनों साथे, तब लेहेन है। और अम्मा से पैसवे मांग के लइके गए रहेन। हमका त पागल कुकुर काटे है ना, हमरे अँखिया में ना रतौंधी दिनौंधी हुआ था, हम देखि थोरा पाई थी, कहाँ तोहार सबके साड़ी, कहाँ हमारी। हैं, बतावत ही कलर अलग, डिजाइन अलग है, कलर अलग है, दाम अलग है। तब की धोती दी लइके गएन कुल सिकुड़ी गए, अब की देहिया रंगे उतर जाए। ए बहिनी, उ सिकुड़ी ना आए गए, सिकुड़हवा कपड़वा आए। ओहमा क हमहू ओ ललका दूनो जनी निकारे ही पहिरी थी। हमरा सबके सिकुड़िन सिकुड़ी देखा, जवन एक मेर के कपड़वा आवत है सिकुड़ी सिकुड़ी, वह वाली आए उ। अहे बुआ, तू तो हमरे सब जाई थी तो अपने लड़िकवन के छूटन छाटन कपड़वा दिया थू। कहा तू एक्के बार पहिरे हैं, दुइये बार, अब मशीनी में धोए कपड़ा फाटत नाय। तू हमरे सबका तो नवो नाय खरीद के दे तू, कम से कम मम्मी हरे तुमका बाजार से लाए के नवा तो दी। फिर तै बोले, ताना मारत है हमका। 2-2 हजार के जींस रहत है, टी शर्ट रहत है हमरे लड़िकन का, एक चक्कर दुई चक्कर पहिर के फेंक देत है, तो दे देई थी। अब्बे नवा खरीद के दी तो 400-500 के दी अब्बे। और बस तोका सबका तरह महंग महंग कपड़ा एक के दुई बार के पहिरा दे देई थी। ए बुआ, कहा ना 2000 के, 200-200 के रहत है। पहिरेन पूछा मम्मी से, तीन बार जींस फाड़, तीन बार सी। एक्को बार उ जींस एक्को महीना चली ना, जवन तू देहे रहू भैया के 2000 के कही। बहकयू के एक सीमा होता, बहुत बहकत हो। अने अबे तक महतारिये ताना उलाहना देत रही, अब बेटउओ दे लाग। एन्हन के घरे तो पानी पिए लायक ना आया है। का बताई, एक तो द्या इनका, अपने घरे वालन के चुप्पे इन्हन का साड़ी, एकन लड़िकन का कपड़ा कुली दे। अके नाहक रिसियात हू, ओके तो आदत ही बोले के। इन्हन का देखत ह, सरियने हमरे मुँहे पे कहे जात ही, नाहके नाहक रिसियात ही। हमरे वैसे टाइम नाय न रुके, हम तो 1 घंटा के ताय आए रहेन। अब हमार मन ना लाग, देखेन साड़ी हमार देह जरि गए कि बतावा, अपना सब जनी इतनी महंग महंग 2300-2300 के साड़ी लाई, हमरे खातिर 300 के साड़ी लाई। पेटवा केतना बढ़ावा देत यहाँ, चटर चटर जबान लड़ा। कही थी समझाए ला, ना समझाबू ना, अपने बुढ़ापा रेगा करबू। कलुआ, अब एक्को जबानी बोले, तोर हाथ गोड़ तूर दे, चुप्पे बैठ रहो, बुआ के गुस्सा आए है। ए बहिनी, काहे रिसियान भागी जात हो? अरे सबके मीठी बोलिया पा, हैं? गर है साथे आँख फूटी रही तहार, तहार मेहररुए, तहार भैवैये तो लेत रही 2300-2300 के साड़ी, बहिनिया खातिर 300 के लाया है। नियत में आग लाग गए तोहरे। हे बहिनी, तोहें गलतफहमी है, 2300 ना है, तोहार 2500 के धोतिया, इन्हन के 2300 लिखा है, 1500-1500 के है, समझियो? हम ना चला तुहें बिल दिखाए देई। अब यह मेर तमाशा ना करा कि गाँव वाले कहाँ एक्कै ठी बहिन यहाँ रिसियानी रहत रोज। भले याद देवाए। ए कल्लुआ, भाग के जा, हमरे पर्स में बिल धरा है। कौने साड़ी के, कौने कलर वाली साड़ी केतने का है। इनहीं के एक साड़ी अलग है और तीनों एक्के मेर के पैसा लिखा है। जा जल्दी दौड़ के ला, तब बुआ का विश्वास परे। काव कहा भैया, हमार इनके सबसे 1000 महंगी। हमें तो अपने भाई भतीजे विश्वास है। ऐ देखा, हमार भैवा हमका ऊंचा दर्जा दिहिस, हम तो पागल समझी ना पाएन। चला घर का चलत ही। अब बेइज्जतिया कराए दू गौवा भर मा, पटीदरियन का ताना मारे के मौका दे दियो। केकरे मुँहे में दांत है हमरे भाई भतीजे के ताना मारे? जेकर दांत न उचारी देहन, ओकर जीभ न खैंच लेहन हम। का समझे हा तू हमका हल्के में? जौने दिन हमरे नाटक के बारे में केहू ताना दे, तुरंतै फोन किहा, कौनो अस तस के मेहरारू न होई, हमार मर्द पेट्रोल पंप खोलवावत है और हमका जायुक है, साइन हमहिन करबे, कुली हमरे नाम तो करवाए हैं, पेट्रोल पंप खोला जात है हमरे। ए बुआ, पेट्रोल पंपवा जब बन जाए ना, तो तू संभार के वहाँ पर जावा किहो। सब चाहे जैसे जाए, लेकिन तू संभार के जायो। काहे कल्लुआ, हम गिर जाब का ओकरे गड्ढवा में? अरे ना ना बुआ, तोहरे तो बतिये से आग लाग जात है, कहूँ जाए के हुआ तो बोल दू पेट्रोल पंपवा बर जाए। ए कल्लुआ चुप, दो थप्पड़ लागे ना सार सही हो जाबे, अब बहुत ज्यादा जबान लड़ाया तो। सही कहत है, अब्बे अगर तू ना आए होता भैवा ना, तो आगी लाग रही है, झगड़े हुआत रहा। और आप सब एक बात सुनि ला, अगर हमार वीडियो लाइक, कमेंट और शेयर ना किहा, तो आपो के घर में आए के आग लगाई देब। झगड़ा होए लागे, ई वाली आग के बात करत है, कहीं ना समझ जाया। वीडियो हमार लाइक, कमेंट, शेयर जरूर किहा।